वाह। ए, रुको, रुको, फोन आइ, फोन। हेलो, वाला। हम बहुत रोत बाटी। हमरे साथे साथे मसान दादा ना, सबके बियाह होइ के चार चार, पाँच पाँच, छह छह लड़कियां होइ गए। अब भाई हमरे गाड़ी आरती ना याद बा। हमरे माता दादा बाबू दिमाग जल्दी ठीक कर देता। 40 साल हमार उमर होइ गई। 41वाँ साल लागे वाला बाटे मसान दादा हो। जेकरे दुआरे जाइत ना, उ हमका बिगड़त खास सार, एकरे गाड़ी हरदी ना लागे। अब ये कह के कुल भौजाई चिढ़ावत रे। देखा मसान दादा, जब तक हमार बियाह न पड़ जाए ना, तब तक हम ई सरदा परा रहब, जान लिए। हमार बाबू के दिमाग ठीक कर दे। देखा, देखा। का रे? एक्के बेटवा बा, उहउ सार नालायक नाहीं आवत है खेते में पानी ओनी दे दे, पता न कहाँ गा बाटे। का रे? का होए? 40 साल क होइ गए ससुर, धपोंग है, बियाह शादी होत ना है, गाड़ी हरदी ना लागत है, और जाए सार भौजाइन के लगे, लतराए। का होता है? निकल के होए। घरे ना रह ससुर के। का रे, का करबा? सारे गाड़ी हरदी नाहीं लागत है। अरे भैया, राम राम। राम राम सार भाई, कैसे चला? अरे यार, का के चला था कब? का करबा राजू, इतने नालायक बेटवा बा। उ ससुरवा जनता ना, 40 साल में गाड़ी हरदी लागे, और जाए लगे जा साहब मेहराए खाली। जो भी आगे बोलती सारे समाज। साढ़ू भैया, बहन हुआ सही क्या? तोरे बेटा भी एक लड़की हेरे है। लड़की हेरे, हाँ? हाँ। कैसन बा? तो अब तो 40 साल के बा। हाँ, हाँ। लड़की 38 साल के बा। तब? एकदम मैच करत है। हम तो का साढ़ू हम यहाँ करा। ए, कराए देबे, चलब देखब त आप बढ़िया रे, कराए देबे। लेकिन एक बात बा साढ़ू भाई। का बा? ओकरे एक लड़की है बस। हाँ, राजू, ठीक है। अबे, वो कुंवार लड़की बियाह करत, तो ओकर एक लड़की बाटे। अरे, तोर बताओ, कब बियाह ना हो, गाड़ी हरदी ना लागे, 40 साल से। अरे, तोरे सब 36 जने हैं यार, साढ़ू भाई, और ओकर कुंवार बियाह करवा दे। एक लड़की वाले आए बियाह, ना कुंवार करवा दे। अरे, बतावा था, कल बड़ा बढ़िया है ओकर परिवार। यार, सही क्या था, ये 40 साल को देख, जितना आवत उनको देख देख चला जाता, कहीं बूढ़े लाग बियाह करे। और भाई, अगर तू कहीं, मतलब, मान गया था ना, तुरंत बियाह लग जा, तो बड़ा खर्चा था ना, इनसे करवावा था। तुरंत है? हाँ, भाई। हाँ, सही, मंडली के करारी सोचे रहे, बड़ा तो लग गया, लेकिन जाए दे। मंडली के करा, एक काम करा, तू चला सेट उट करावा, हम एक हफ्ता तैयारी करते हैं, मंडली के हफ्ता अपना चला, तुरंत लगावा, हम चल है। तुरंत? हाँ। चला। चल है। साढ़ू भाई सही क्या था नो? कराए दे कर बियाह का, 40 साल को हो गए, आया सारा आधा पागल। कम बस नहीं बाने खेल, लड़के वाजे वंश बड़े मार। पहले देखी कहाँ बात है। ये मसान दादा कौनो चक्कर फेरा हो। ए मसान दादा, हमार बियाहवा होइ जाए हो। बाबू के दिमगवा ठीक कइ दे, ए मसान दादा हो। एका देखा, कहाँ का हम है, कहीं गड़िए ऊपर कहीं गए किस पर बा? का रे चंटुआ? चंटुआ? हाँ बाबू। बेटा करे तइये के सो रहा है? ए बाबू। गड़िए उठवाए ससुरे परा है, पानी खातिर चलात है। ए बाबू। देखा है, चुप हो पहले, चुप हो। का बा बाबू? पहले चुप हो, चुप हो। तइये किस परा है? ए बाबू, हम पूजा करत रहे। देखा एका, का रे हम पानी भी देवे चलात ही और तैं यहीं आके। ए बाबू, अगर हमार बियाहवा किहे होता, तो तोहार पतोहिया रही हो, तोका पानी दे। ए, देखा ससुर, बियाह के पगलान है। पहले तैं चल जल्दी से। कहाँ चली बाबू? हम कतौ न जाब बाबू, जब तक हमार बियाह न होए बाबू, हम तब ससुर तक समझा, तोर बियाह होई गे। हाँ। और का? तोर मौसवा आ रही है ना भाई के? कहो एक बाबू। लड़की बतावत रहे। हम तो यही बैठे बाबू, कब हमार बियाह बा बाबू सपने में। सपने में ना, तोर मौसवा आ रहे हैं। मौसवा? हाँ। कितना बीजे बाबू? एक लड़की बतावत है और अब्बे हम सवाचे, अब्बे हम चलत है। और चला लपस अपने साथी संगाती के सवाच दे और चली लपस है। कहाँ चली बाबू? मंदिरे में बियाह हो तो। हमार? हाँ। ए बाबू, तोहार गोड़वा कहाँ बा बाबू? जल्दी से चल। ए बाबू, हम तोहार गोड़वा देख ले रे। ले देख ले, देख। अरे मोरे बाबू। देखा ससुर के, एक लोटा पानी ना पूछत रहे। अब जब बियाह के नाम सुन गोड़वा धरते, उठ, उठ। ए बाबू, हम बहुत खुशी होइए बाबू, बहुत खुशी होइए बाबू, हमार बियाह पर के बाबू। तब जल्दी चल, ना लेट हो जाए। ए बाबू, बाबू, जल्दी कर। तू बाबू जल्दी चला। जा बाबू, गाड़ी वाड़ी बुला ले। जय हो मसान दादा, जय हो मसान दादा। हमरे बाबू के दिमाग ठीक होई गे मसान दादा। हमार बियाह होए तो मसान दादा, तोका ना देसी। चली, चली, हमार बियाह पर गया। एक भाते हमरा कैसे धोल है? धरे ना, पंचायती करा से बड़ी तेज। कहे थोड़ा बचाए रखी है। ना कहे फिर का रे बेटू, वो तेरे वाला बात खेलाई? पहले बैठ गए, अब बताओ। का चंदू चल बना बात खेलाई? काहे ना चल, ए, ए, सुबह घर का लेकर दिए घरे में। ऐसे छोड़ दे, चल हम सब बाहर घरे चल गया, मत लड़ी गया। मत लड़ी गया? हाँ। ए चहेटू, ए बिकनू, हमार बियाह पर गया, हमार बियाह पर गया। ए, रड़ू बड़ा तो बियाह पर रे। ए, ए बिकनू। हाँ? ए चहेटू। हाँ? जाना ना, हमरे बाबू कहे ना कि जा अपने साथी संगाती सवाच दे ना, बराती चलेंगे। ए जे, तुरंत हमार बारात जाए, जाना। अब चल, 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 तुरंत हमार बारात जाए। बहे, बहे, झूठा बहकावत है। सही में, सही पर के मार दिया। चल, चल। बहुत नीक मेहरारू हमार बाटे, बाबू बताए ना। अच्छा, चल तो चले। चल बे, चल, चल बे, चल। चल, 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 जल्दी चल। ये देखा, ये देखा था, हम बाजा लगाई, बाजा। अबे बे जानत ना है, पहले डांस कइ आए ना, मतलब भी आए, खुशी बाटे तो डांस कइ लेते यार। ये देखा, चला यार, ये गाना लगा दिए है ना, ये चला है, ये भी तनु, चला। वाह। ए, रुको, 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 फोन आए, फोन, फोन, फोन। हेलो? हेलो? ए भैया, के बोलत है यार? का चंटू पगला बोलता है? हाँ भैया, हम चंटू पगला, ये सारे हम पागल ना होई। ये देखा ना, सब हमें बहुत चिढ़ावत रहे ना कि रड़ुए रह जावा, रड़ुए रे, तोरा तोरे गाड़ी हरदी न लागे ना। चाहे जे हो भाई, हमार बियाह पर गया, डिक्सी डिक्सी। चुप, चुप। तेरा बियाह पर गया, तोरे गाड़ी कौन हरदी लागे? और तोर जैसे बियाह मतलब हमार माँ है। ओ, ओकरे एक लड़किया बा हमार। बियाह करब ना, गड़िया गोली मार मुँह फेंक दे बा। जाने ना, बियाह ना होए ना, दाग दे। ए भैया, और क्या तुम्हें पटाई पाया भाई? क्या था? तो जाओ कि बियाह ना कर, क्या है? हाँ, मेहरारू है। एक तो 40 साल बाद हमार बियाह हो, बड़ा सरवा के जने एक बार काम लो। ई गड़िया बड़ा बुआ। कौने कहाँ बियाह पर चला बराते? अरे वो रे भाई। पलटुआ हे। अरे हे। का बाबू? ई ससुरवा हमेशा रोते रहा करे। ए, अब चल अपना घरे, बिगड़ा हुआ ना। तो सरवा जीव बिगड़ा ले बाटे, हमेशा रोत रहे, गाड़ी हरदी लागत कैसे हुआ में मोली पड़त है, सारे। ए बाबू। का भरे? बाबू, हमार बियाह ना होए बाबू। काहे ना होए? ए बाबू, एक मिला सरवा फोन किया रहा। कहा सरऊ अगर बियाह किया होते ना, गड़िया मार गोली मार दे। देखा, ये तो डरवावत होए। नहीं बाबू, हम बियाह नहीं करब। नहीं, नहीं, चल, चल, चल। नहीं बाबू, हम बियाह नहीं करब। अबले बियाह है, बियाह ससुर जी दिया रहे ना भाई, बियाह ना करिए। अरे तो बाबू, कहा गड़िया में डाल के मारा, मुँह से फेंक दे बाबू। तो आज तरफ सहुरवा मिल जाए बात है। बाबू, दूसर बियाह हमार कराओ, दूसर लड़की देगा बाबू। एक जितना कैसे मुश्किल से मिली रही है के, अब इनका ससुर के बियाहवन करिए। हम बियाह नहीं करब बाबू, हम जा गए बाबू। ए, सुन, सुन, देखा, जा ससुर, अब तोरे गाड़ी कबहूँ हरदी लागे, जीवन लागे, रात ऊपर है।